भगवान के कृपा ऐसा रहे, हमार दुकान चल पा रहे है। हाँ, हमरे दुकान पे ऐसन ग्राहक आवे, ऐसन ग्राहक आवे कि देखे के नहीं दादा। हम ऐसा फटाफट चाय बनाई, ऐसा फटाफट चाय बनाई और हमरे ग्राहकवन के हमार हथवा के चहिया बहुते नीक लागे। हाँ, बस ये भगवान आपका कृपा ऐसा रहे, हमरे दुकान पे अच्छे अच्छे ग्राहक आवे। हाँ काकी, नमस्ते। नमस्ते मोटका दुलहिन, का बे दुलहिन? कुछ नहीं भे अम्मा, ये चाय दुकान खोले रही ने। आओ अम्मा, चाय पी लियो हमरे हथवा के। हाँ, ठंडी में कहिन कि अकेले बैठ के घरे काव करबो करी, तो दुकनिया काहे ना खोल ली। ऐसे भी ठंडी के मौसम बाटे, दो चार मेहरारू होइया, पीबो करिया चाय, बतुआई लिहे, दुख हाल पूछ लिहे अपने घर के। अब बहुत नीक करू दुलहिन, बहुते नीक करू, राम जाने कहत है। आ ठंडी में जनबे करत हू, गरमा गरम चाय पिए के सबके मन कहत है, है ना दुलहिन हुआ? और चहिया के सतवा ना दुलहिन, पकौड़ी उकौड़ी या तो नमक पारा रख लियो, ठीक है? काहे चहिया के सतवा वो बिकाई जाई तोहार, हाँ? हाँ, हाँ, काकी, बिल्कुल रखे है, हम पूरा प्रबंध करे है, काकी वो। हाँ, तो ठीक बाटे दुलहिन, रखे हो, अच्छी बात बाटे, ऐसे तोहार दुकान चल पड़े है ई ठंडी में, हाँ। आओ काकी, आओ, बैठो, चाय दी तुम्हें गरमा गरम। और कमंता, का हाल चाल बाटे? या हरियन कहाँ उपराई दिहू? अरे गुलब्बो, कुल ठीक बाटे हाल चाल। अरे वैसे बिराज दीन हमहू हरियन कहिन लाओ, बहुत दिन होइ गया घूमे उमे नाहीं रहेन, चली घूम आई। और सुने रहिन मोटका दुलहिन दुकान खोलत है चाय वाला। अही नीक करी, नीक करी कमलता, नीक करी। ला मोटका दुलहिन, चहिया ला, नमक परवा ला सतवा में, हाँ, लाओ दियो, हमें लग चाय पी गरमा गरम, अपने हाथ के बनाओ गरमा गरम चाय, नमकीन दियो। बस अम्मा बस, हम यूं गइन और यूं आइन, ठीक है? बैठो आप लोग। बहुत नीक करी मोटका दुलहिन की चाय का टपरी खोल ली है। राम जाने कहत है, खूब चली ठंडी में इनका, हाँ। ए अम्मा, चाय पी के बता, कस बना बाटे? आहा, बहुत नीक बना बा दुलहिन, राम जाने ऐसन चाय, ऐसन चाय हम कब्बो अपने जिंदगानी में नहीं पीन दादा। आहा, सही में दुलहिन बहुते नीक चाय बना बाटे, राम जाने कहत है। अब देखत है ललका जीजी, देखत है, राम जाने भगवान जाने कहत है, बड़की जीजी कामयाबिया देख के ना, राम जाने हमार तो खुनवा जर जाता है, एकदम उबला था खुनवा गल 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 गल, हाँ। राम जाने देखत है, अबहिन दुकान खोले एक्को दिन नहीं होत बा, राम जाने इनके दुकानी पे ग्राहक पहिले आ जात बाटे दादा, इनके दुकानी पे, हाँ, देखत हो। सही कहत रे दखनैया रे, आए कैसा ना ठंडी के माहौल हो, ठंडी सीजन हो, माने ठंडी में चाय पिए तो अइबे करे, मेहरुए चुगली बतुआए अपने घर घर के, एने इनन के और का रहत है, बस चुगलिए तो बतुआए आवत है अपने घर में मेहरुअन के। नमस्ते काकी, आई गयो दोनों जने अपने घर घर के चुगली बतुआवे, मिल गए फुर्सत। अरे आई गयो ललका दखना, जानत रहे तोहरे दोनों जने होबू, हाँ? काहे कि तोहरे दोनों जने तो एक ठो ई मेर बात करत हो और के करत है? आओ ललका दखना, आओ, आओ अपने सखी के यहाँ चाय पी लो गरमा गरम, हाँ? ये दुलहिन, तो अच्छा ठीक बाटे, बहुत मस्त चाय बना रहा। अब हम जात हई, हम और हमार सखी, हाँ? अरे बताओ, कितना पैसा भा तोहार? अरे अम्मा, तोहसे का अब पैसा ली? अरे दुलहिन, नाई दादा, नाई। आखिर तोहरो घाटा होत है दुलहिन, कुल बनाए नमकिनिया, अमकिनिया, ई कुल चहिया वहिया दुलहिन, ऐसे तो हमसे ना करवाओ, ठीक है? हाँ, दुकानदारी अपने ओर से और काकी ओकी अपने तरफ से, हाँ? वो हम कह रहे गाँव में ही, ठीक बाटे, तोहरे दुकान पे नाई, तोहरे दुकान पे हम सिर्फ ग्राहक होई, हाँ? और ग्राहक चाय पिए तो पैसा लियो, ठीक है? चाहे कोई भी होए। अरे नाई अम्मा, चलाओ दई दियो दादा। अम्मा, आपके 20 रुपए भे और अम्मा के भी 20 रुपए भे, कुल मिला के 40 रुपया। ठीक है अम्मा, आप लोग पहली ग्राहक रहू। ठीक है, चलो अब जाओ आप लोग। फ्री बाबू अम्मा, लेकिन अब की बार हम पैसा नहीं लेब, हाँ। अब की बार हमरे तरफ से पार्टी अम्मा, माने के पड़ी, हाँ। अरे ठीक बाटे दुलहिन, इतना कहत हो तो बिल्कुल आइब, हाँ। तो ठीक बाटे दुलहिन, जात हई, नाहीं तो जनबे करत हो हमरे घर के पतोहन के दादा, जनबे करत हो कहाँ लागत है, तुरंत गरियावे लागत है, कहाँ गे रहू, कहाँ गे रहू, हाँ, जनबे करत हो। ठीक है दुलहिन, जाइत है, जनबे करत हो तू। देखत हो हमारे बड़की जीजी, देखत हो, हाँ, देखत हो, देखत हो, राम जाने इतना गुस्सा आते मोटकी धोलकवा के ऊपर है ना। देखत हो जीजी, कितना होशियारी गाटी से। अरे हमरे लोग के सतवा रहत रही, लेकिन हमें लोग के कान खान खबर नाहीं पड़े थी जीजी हो कि हमें चाय का टपरी खोले वाली है, हाँ। देखत हो जीजी, कितना होशियार बा धोलकवा, सिर्फ देखे में धोलका बाटे, हाँ, अंदर बड़ा दिमाग बाटे एकरे अंदर, हाँ। सिर्फ दहिया भर मोट बाटे, दिमगवा नाहीं मोट बाटे एकरे। आ सही कहत है रे, आ जनते नाहीं पतरके मनी में भले पातर रहत, दिमगवा ओकर बड़ा मोट रहत है, हाँ। अब ये देखा मोटका के, अब कमावत है धकाधक, अब कम से कम एक दिन में इनका 5-5 हजार हो जाए तो दादा महीने में तो बहुत पैसा कमाए लिए ददाई, रोज को जो 5000 होई दादा रे दादा। या तो बड़के जी लखपति होइ जइहें दादा, एकदम पैसा करोड़ों इनके पास आ जाई ददाई हो। आ का बे ललका दखना बहिनी, का सोचे लागू? आओ तू नहीं तोहरो दुनु जने जौने चाहिए, आओ पी लो ललका दखना हमरे हाथ के, आओ। पार्टी हमरे तरफ से तोहरे लोग के, पैसा नाहीं लेब, हाँ, चिंता ना करो। तोहरे लोग तो हमार सहेली हउ, हमार बहिन हउ, हाँ। तोहरे लोग से आखिर कौन मेर पैसा हम लेब, हाँ? अरे जीजी, आइत है दादा, आइत है। ये ललका दखना बताओ तो ये पी के कैसे बनावा बहिनी? से बैठे रहबू तो हमें कैसे पता चल जाई? हाँ, हमार बड़के जीजी राम जाने कहत हई, इतना स्वादिष्ट बना बाटे चहिया। राम जाने जीजी, ऐसन चाय तो हमहू घरे नाहीं बनाई सकती जीजी हो। राम जाने जीजी, अरे जीजी हो, राम जाने कहत है, ई भटकवा में पिए में औरो नीक लागत बाटे जीजी कुल्हड़वा में। और राम जाने जीजी कहत है, नमक परवक सतवा तो एकदम जैसे लागत है कि का पियत है दादा, अमृत पियत है, अमृत। ठंडी में और गर्मा गर्म चाय मिल जाए ना, और नमकीन मिल जाए तो ऐसे ज्यादा मजा और का हो सकत है। हाँ, हमार जीजी राम जाने दखना, हाँ, बिल्कुल सही कहत है जीजी। बस तनन कह दिए नीक बाटे तो हम जान गए सब कहीं नीक बाटे, हाँ। ये जीजी बहुत नीक करे के दुकनिया खोली हो। हाँ, ढेवका नहीं का, अब ना हम बताई था, इनका दुकान ना खराब करें तो हमारा, हाँ, हमारा नाम दखना है नहीं। का सोचे लागी दखना है, हाँ? आपको कुछ नहीं बड़की जीजी। ये बड़की जीजी, अच्छा चला था हमरा लगे ते बेचा अपन चाय, हाँ, घर कुल काम दात छोड़ के आइन, कहीं जाए बड़की जीजी से मिल आई, हाँ। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे दखना, हाँ, ठीक बाटे ललका, जा बहिनी, तारो लोग के बहुत काम होई। ठीक है हमार जीजी, जात है, फिर आइब कब। और अब की आइब, अब की आइब तो तहां पूरा ठेलवा बंद करवाई दिए। ए भौजी, एक एक चाय निकालो तो हमरे सहेली और हमरे खातिर तो। बैठा बैठा फुलगेना, निकालत है बस। अब भौजी, सत्यम नमकीनिया लाई आऊ। हाँ, ठीक है, ठीक है, बैठो। यार, हम सोचत है कि का पहनी, का पहनी, फेयरवेल के दिना का पहनी यार, ते बा का पहनत है? यार, हम सोचत है साड़ी पहन ली, काहे कि ना हमरे के पसवा एक ठो बहुत मस्त साड़ी बाटे, उहे हम सोचत है पहन ली, बहुत नीक लागत है देखे में, एकदम चमक दियत है। हाँ। यार, तो हम सड़िया पहन ली का? पहन ना लिया ते बे, हमरे दुनो मिला सड़िया साड़ पहना जाए, एक्के में लागब, हाँ, तहूँ साड़ी पहने रहबे, हमहू साड़ी पहने रहब। अच्छा ठीक बाटे यार, पहन लिया बे, ते कहत है तो। ई हुई बात ना। लो बचिया, गर्मा गर्म चाय पिया, बिटिया लोग, ठंडी में। Thank you भौजी, welcome, welcome. अब देखा तो दखना ही, देखा तो दादा, देखा तो इनका दुकानी पे कितना ग्राहक आवत है दई। राम जाने हमार खुनवे खौलत बाटे, कुछ करो दखना ही, हाँ, तोहरे ऊपर बाटे। हम नाहीं सोचे पाए हम का कर सकत हन। तू ही कुछ कह सकत है, जौन कह सकत है, ठीक है? इनके कैसो कैसो है, इनके ग्राहक तूरो, इनका दुकान बंद करवाओ, हाँ। अरे चुप रहती ललका जीजी, आइडिया सोचे दिया, हाँ। हाँ, आइडिया। अब कौनो ग्राहक आवे ना तब पता चली, हाँ, कैसे दुकान बंद होई। चला सही बात है, भौजी की दुकनिया यहीं खोल ली हो, काहे के कॉलेजवा जात हमरे लोग आवत जात ना, यहीं चाहिए पी लेता है दुकनिया पर रुक के। हाँ भौजी, बहुत नीक करियो। बस बहिनी, तोहरे लोग के कृपा से सब अच्छा चले और का हमें चाही। चली कैसे नाहीं भौजी, इतना मेहनत करत तू जौन तू। अच्छा भौजी, अब चली थे हमरे लोग, हाँ। अब पता चली धरा कहू तुम्हें, अब चला देखा ता हम कौन दवा चाहिए, हम मिलाए ता पियत झड़े वाला। यस पियत झड़ी, यस पियत चली, तहार चाय पीते ना, तब पता चली तहार दुकान कैसे बंद होई, धरा कौन है का। बस हो गया हमारा काम। दखना है तू? अरे मोरी मैया, दादा रे दादा, तू दखना है तू? का बड़के दीदी, हम का? अरे दखना है तू हमरे पिछुआ आए कैसे खड़ी होई हो ददाई? अरे बड़के जीजी, अब बहिने का तो आई ना, जैसे तू पीछा मुड़ी हम पहुंची ना हुआ है। अच्छा, अरे मोरी मैया, हम तो राई गए रहन दादा एकदम। बड़की जीजी वे देखे आ रहन तुम्हें, हाँ? कहीं न की जाई, कलुआ कहत बाटा कि वैसे हम नमकीन ऐसे चाहिए ना आई पियब, ना आई पियब, तो कहीं जाए बड़की जीजी की यहाँ नमकीन ले आई, तो जीजी हुआ लेवे आ रहन, लाओ दाई दे बड़की जीजी नमकीनिया। अच्छा दिए थे देखना ही है, ले लियो, ज्यादा ही कलुआ का। ठीक है, हमार बड़की जीजी जाई थे दादा। भगवान जाने कहाँ थे बाले बाले बचिन है। अब पता चली मोर का भैंसिया फतई नहीं कहती सुड़ो के ना, अब पता चली ना धोला कहू का। बाप रे बाप, ऐसन मनई होतिन दादा, पिछवे फाट पर ही खड़ी है मूर्ति ऐसे दादा, कुछ बोलत नहीं, कुछ चारत नहीं है। देखिन डराई गइन दादा, हम कहीं भूत तो नहीं कोनो खड़ा है ये। तो नहीं, नहीं आ, लाओ एक ठो चहिया पी ली तो। लाई थे अम्मा, लाई थे, पी लो। ले अम्मा, पी ले चहिया। आह, अति उत्तम, मजा आ गया चाय पी के बिटिया हो। ये भौजी, ये कौन मेर चाय पिलाई दिए रहू हमार पेटवा जब से चाय पी के गए, ये झरत है, ये झरत है कि पटाक न हुए नहीं लियत है बड़ी भौजी हो। हम सुबह सुबह तोहरे दुकान पे चाय पी रहे, तब से हमार पेटवा ये खराब हो गया बाटे कि का बताई, का मिलाई दियो, कौन चीज ऐसन छोड़ दियो चाय में जौन हमार पेट झरत बाटे, पटाक न हुए नहीं लियत बाटे। ए काकी, ये चाय ना पियो, नहीं तो तोहरो तबियत खराब हो जाई। अब देखो तुम्हें कस तोहर दुकान बंद करवाई था मोटका देबू। अब पता नहीं का हो गया, फुल गया ना हुआ, हम कुछ नहीं करी ना। हम तो सही सही सामग्री छोड़े रहन, जैसे हमेशा बनावत ही ना। हमें कुछ नहीं पता बाटे, फिर गुड़गुड़ात बाटे, जात ही फिर हम। तोहार दुकान तो बंद होई के रही, अब कहो तोहरे दुकान पे नाहीं आई। अरे मोरे बापा, ई दुलहिन ये मेर करत दादा बचिया, हैं? हमें नाहीं पता कैसे होई गए अम्मा, हम नाहीं जानती रही के करिस के नाहीं। हम कुछ नाहीं छोड़ीन, सच में एक्सपायर कुल चेक करके हम बनावत हन चाय, जब भी बनावत हन, हमें खुदे नाहीं पता कैसे का होई गए हमरे स्टोर पे, चाय खराब कैसे होई गए, हमें खुद नाहीं पता। अरे बपई, हमरे पेटवा गुड़गुड़ात बाटे, जाई दादा जल्दी से भागी, अब तोहार दुकान में कब्बो नाहीं आईब। अब हम का करी, हमरे दुकान में कब्बो नाहीं आवत बाटे, हम का करी अब? तो कैसन लागल ललका जीजी, बड़के जीजी दुकान टूटी गए? अच्छा, तो इनकर लोग का प्लान हो कि बड़के जीजी दुकानिया टूट जाए, इनकर लोग दवा मिलाए रहे पेट झरे वाला। और रुको, तोहरे लोग का बात रिकॉर्ड की के बड़के जीजी दिखाईब। बहुत बड़की जीजी बनत रही, फुटकत रही, परी अस पंख जाम गया रहा उनके दुनू ना, तो उनका पंखवा दीन काट, हाँ, मिला दीन पेट झरे वाला दवाई उनका चहिया में, उहे चहिया सबका दी पिया का, बस सबके पेट झरे लग, बस उनका दुकान हो गया बंद। हाँ। और का, हमारे लोग से आगे निकलत रही ना, तो बस हो ही जाए। हाँ, बहुत ज्यादा दुकान खोले के मन कहत रहा ना, तो ये करम करे परी उनके साथ। हाँ, और तो मने का बनाई, अब करे दुकान खोले बड़की जीजी, अब का करिए, हम बस उदास मन से हाथ पे मूड़ धइ के बैठी रही हैं, हाँ, दुकान का आगे, और का कह सकत ही वह। वही दुकान, हाँ, तू हो जैसे के हो जाता है, नहीं तो चाहे जहाँ रखे, चाहे हाथ में मूड़ रखे, चाहे कपार पे रखे, चाहे जहाँ रखे, हाँ, हमें लोग के का जात बाटे, हाँ, नहीं तो हमें लोग चला पार्टी करा जाई, बड़के जीजी के दुकान टूटी है। ललका भौजी, दखना भौजी अस होइहैं दादा, बड़की भौजी के दुकान तूर दिहे, चाय वाला इतना मस्त चलत रहा। अब दिखाई पूरा बात तो फिर से बड़की जीजी के दुकान खुल जाई। हाँ। ललका दखना है, कौने पार्टी दियत हो, कौने खुशी में चाय पी जाते नमकीन पार्टी है? वो का है ना, बड़के जीजी दुकानिया टूट गई ना तो। हाँ। अच्छा, ये दखना, हाँ, इनका तू ही पूछिए कि बड़के जीजी दुकानिया में कौन पार्टी दियत हो, काहे चाय नमकीन पी जात बाटे? नहीं तो हम नहीं पूछी ना। हाँ, टू। काहे हम नहीं आ सकते ललका दखना तोहरे घरे? बड़के जीजी हो, हम कुछ नहीं करें, तोहरे चाय दुकानिया सतवा। दुकानिया मउवे नहीं लिए हम ललका दखना, तोहरे ही लोग लिए तो दुकानिया मउवा, मतलब कि तोहरे ही लोग कुछ करे हो। बड़की जीजी हो, हाँ, हम नहीं करे है। वो दखना मिलाई रही दवा दुकानिया में, पेट झरे वाला। हाँ? जा दखना, तोहसे ई उम्मीद नहीं रहा दादा, ई उम्मीद तोहसे नहीं रहा। हम जानते तो हमरे लोग के सखी सहेली रहो, हमार सपोर्ट करबो और हौसला हमें देबो, लेकिन तू हमार दुकान के ऊपर यस परू कि हमार दुकानिया तुरवाई दू, हमरे ग्राहक के साथ खेल खिलवाड़ करू, हाँ, उनके सेहत के साथ खेलू, बहुत खराब करू दखना, बहुत खराब करू। एकरे लिए हम तुम्हें कब्बो नहीं माफ करब, कब्बो नहीं है। और बड़की भौजी, हमें माफ कर दियो, काहे कि हम तुम्हें बहुत सुनाई दीन। हमार पेट झरत रहा तो बहुत ज्यादा तुम्हें गलत एहसास करवाइन। तुहर गलती नहीं रहा, इनके दोनों जन के गलती तुहरे ऊपर उतार दीन, बड़की भौजी। कौनो बात नहीं, फुलगेना हुआ, तुहर गलती नहीं बाटे यत्ते में। गलती तो इनका दोनों जन के रहा, इनका दोनों जन के हम कब्बो जिंदगी में नहीं माफ कर सकते, कब्बो जिंदगी में नहीं। इनके लोग के हम अपन सखी ज्यादा नहीं, बहिन समझत रहे, बहिन, हाँ, लेकिन इनके लोग ना हमें क्या सिला दी कि का बताई। नहीं बड़की जीजी, माफ कर दे हमें, माफ कर दे बड़की जीजी, ऐसन गलती अब कब्बो नहीं होई हमारे बड़की जीजी, माफ कर दे। तोहरे बिना हमें लोग ना जी पाए बड़की जीजी, हमसे रिसिया ना बड़की जीजी, माफ कर दे। बड़की जीजी, हमको माफ कर दे बड़की जीजी। ये बड़की जीजी, अब हमसे कब्बो ई मेर गलती नहीं हुई बड़की जीजी, माफ कर दे, माफ कर दे बड़की जीजी। ये बड़की जीजी, तोहरे सतवा सतवा हमरे लोग कमवा करवाए बड़की जीजी, लेकिन हमरे लोग के इतनी बड़ी गलती के इतना सजा ना दे बड़की जीजी हो। अपने से दूर ना करो हमारे बड़की जीजी, हमें लोग जी नहीं पाए दादा।